आज हमार भैया आथन खिचड़ी लइके, खूब बढ़िया खाना बनाउब, दाल, चावल, पूड़ी, सब्जी बलकत आए, दाल चावल होइन गवा बा। अरे छोटकी, गुड मॉर्निंग। आज सबेरे? हाँ दीदी, सब्जी बलकत है, दाल चावल होइ गयो बा, खाली पूड़ी छाने बा। अरे बाप रे बाप, आज कुछ है का? आज हमार भैया आथन ना खिचड़ी लइके। अच्छा, तोहार भैया आवत हैं? हाँ। तबई कही का बात बा, आज सबेरे ही आग बार देहे हऊ। रोज त अगोरत रहू, ओ बारई, ओ बारई। चला नगद बाटई, बार दे हऊ। दाल चावल है फ्राई कई दिहू? हाँ। अच्छा, केथा क सब्जी बनवत हऊ? आलू गोभी। वाह, मटर नाय हऊ? हाँ। छिम्मी। तोहूँ उठ गया का छोटका? तब का, हम तो कब्बे के उठे, दाल चावल बनवाए है, परेठा उरेठा सेकवाए, अब एकर चटनी बने। अच्छा, चटनी बने। हाँ। दा छुरी, हमहू पियाज सियाज काट दी। और नाश्ता पानी तब भैया तोहर आवत हन, कुछ बनाई देहू। पकौड़ी बनाउब, चलत है। अच्छा, तब काट दी पियजिया? हाँ, काट दे। दीदी, तू रहे दे, हम काट देत है ने। अच्छा, ला काट दे छोटका तो है। जात है, हम बर्तन लेके आई। हाँ, जा लेके आवा। हे। हाँ। का का बनाए हैं तोहर माई? तोहे बिना भेजे हैं, लड़ुआ उड़ुआ भेजे हैं? हाँ, भेजे हैं। और? लाई, ढुंडा, चूरा, एक बोरा छिम्मी, आलू, गोभी। अरे बाप रे बाप, एतना? और का ना? और गट्टा। बढ़िया बाटे, तब त हमहू देबू कि नाय? हाँ, काहे ना देबै? बुढ़िया देख के जरबै करत है। हाँ, जरथिन थइये। केतनो दे देबू ना, एनहे कमाई लाग रहे। हाँ, अब आई जाने तो बिटिया के उठाई दे देइहीं। दे जिन दिहू बिटिया के, पागल हो गल हू का? अपने हमार सामान आवता, अपने बिटिया के उठाई दे देइहीं, मनई खरीद के देत अपने बिटिया के। तब का? अब तोर माई का तोरे भौजाई के उठाई दे दे। छोटकी, तोरे हियाँ साथ खिचड़ी आए? हाँ, आए। अच्छा सुन ना, तोरे हियाँ साथ खिचड़ी आए ना, जब दीदी के देई लगिहीं, जिन दे देहे अम्मा के। अरे बनाई देबै ना, तब देइहीं। हाँ, तब का ना, कोनो जरूरी लाग बा का तोरे उठाई उठाई दे दे? हाँ, ए दीदी, चक्कू ये दे। हला। दे दे काटे, तू अपन तापा, आँच लगा ताटई है, जानू। तब लेकिन कहाँ गएन? हैं न, वो खेलत ओलत होइहीं। खूब निक पकौड़ी बनाऊ दुलहिन। और वही दिनवा की नाई बनाई नावा, चटनी हरियर पीस लिहू, मीठी बनाई दिहू। ए दुलहिन, आई अपने हाथे टमाटर के मीठी चटनी बनाई दिहू ना। ठीक बा। हाँ, जवन चुरई के बनवत हू। हाँ। अमवा की नाई जैसे ऊ बनत नाई रहा पहिलवा। हाँ। दीदी, तोहरो हियाँ से आए? अरे दुलहिन, हमरे हियाँ से आए, लेकिन आज न आए। जाना तो हमार बुढ़ापा माई अकेले का का करे बेचारी। बनही। तोहरे सब हियाँ से आए, खाई लेब चट्ठ लइके, हमरे हियाँ से आए, तू से खाई लेहू। हम तो चुराई धई देबै। कहाँ तो ढेर खाबे करत हो। तब का? अरे आई। का अम्मा? कैसन आज बहुत सबेरहा उठ उठी बनाई किहे हऊ खाना पीना? काहे, हम सब रोज सबेरे ना उठती क्या? अरे रोज तो जगावत जगावत 12-1 बज जाई। और आज बड़े सबेरहा देखत हई, कुल बनत बात। हे अम्मा, हम सोची सबेरवा बनाई देई, आराम से खाई पी के माथ धोई के अपन बिस्तरा में हमसे ओलियाई जाई ना दीदी। ना दीदी, का आज इनकर से भैया आवतन खिचड़ी लइके। अच्छा, हाँ। बतावत नाई है। अब हाँ। जर जाई। बतावत नाई है, कहत है कि बनाई चोनाई क्यों कह के, खाई पी के बिस्तरा में वो लड़ जाई। अब हाँ बताई देबै त काबू काऊ काऊ बनवत हऊ, पूछे लगबू खोद खोद। काऊ काऊ बनवत हऊ? अरे बनवत ही, आज तो बड़े सबेरा ही उठी रही जानू अम्मा। हाँ, तब का? दाल चावल कुल बनाई देहे बाटई। हाँ। और सब्जी है उबलत आलू गोभी मटर का। अच्छा। और जब आई जइहीं तुरंतई नाश्ता बनइहीं, पकौड़ी या पियाज कटता। पियाज कटत बा, काला बना रहा है, तब से रोज रोज पकौड़े बने। ए अम्मा हो, भैया आवत हन, कुछ खाइहीं ओइहीं न का, नाश्ता पानी देबै का? तोई तरह पानी पिया के भेज देब का? अरे इतना जिन जबान लड़ा करा अम्मा से। हाँ तो सही है, तो बोला ताटई है। अब केहू आए इतना दूर से खिचड़ी लइके तो अकौड़ी पकौड़ी ना खाए का? पकौड़ी पकौड़ी, रोज पकौड़ी, रोज हाँ, रोज पकौड़ी। इतना तेलवा कहाँ से आए? इतना तेलवा का जरत रहा, तू कमात बान हमरा सबके भतार लोग। हमार मनसेधू भेजत हन, तबे तेल आवत है, समझू कि नाय? तोहार मनसेधू भेज देत हन की? हाँ, नहीं, बिना भेजन बनत है। अम्मा, तू खाए पिए बिना बोल देत हो तो रिस लागत। अच्छा, तू बतावा, नैहरे से एकर भाई आवत हन, इहू का आवत हन, ना नाश्ता पानी पइहीं, कहीं हमार बहिनिया केकरे घरे कहीं उठी बा कि इनकरे हियाँ रच के नाश्ता पानी। आजकल जाड़ा में के पानी पियत है? पकौड़ी बन जाए, चाय बन जाए, गरमा गरम खाए पी लेही, बखनही। और बोरा बोरा ओहर से खिचड़ी आवता, एक ठे पकौड़ी ओके गऊ तू। बोरा के बोरा आवत है, इतना, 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 इतना गठियाई के आए। इतना, इतना नहीं आवत, एक बोरा आवत, समझू? हमरा के यहाँ से तो छिम्मी आवत, आलू आवत, गोभी आवत। है, हमरे के यहाँ बोआत है गोभी ओभी ढेर दे के जान। हाँ, त नगदई बाटइ, 3-4 दिन कइसे राशन पानी आइ जाए। तब का? एतना तेले के डेरात हइन, फोन कइके नैहर से मंगाइ लेते न सरसइये 10 किलो। अब हाँ, भैया कह दे न, लेहे आई हाँ, हैं। लेहे आवन भैया। तो बेइज्जती न होए का? हे दीदी, हे दीदी, एंकर जाए तेल, भैया से अपने मंगाए हैं। अरे नाही छोटकी, जिन मंगाए, का कहिहीं एनकरे हियाँ तेल मसाला नाई रहि गवा बा का? कहीं दलिद्दर के हियाँ बियाह कइ देहे का बहिनी के अपने? रच्ची क हमार भाई पकौड़ी खाइ ले हैं, एंकर तेल जरि जाता है, सुलुग जाता है। इतनी कंजूस हइन न कि का कही, कुछ भी बनवइ लगबे, एतना जिन ना आवा, एतना ही ना आवा। एतना कहीं डालू। हाँ, अउर सब्जी बनवइ कहीं जूस है, पानी पातर पातर बनाऊ। अब हम बढ़िया बना देब, कहीं पतोहिया अउर दे, अउर दे, अउर दे। तब खइहीं। कुल चुकई नहीं। तेल मसाला ना लागे, बढ़िया बन जाए। एतना छनछनात हू अम्मा, इहे नीक नाई लागत। पड़ोसी अम्मा कही, "आवा बहिनी, खाइ ला, खाइ ला, खाइ ला।" तब ना कही केतना बनाए है, केतना नाई। एनकरे घरे से आवत हिन एनकर बिटिया, तब कहीं पतोहिए पूड़ी बनाई दे, सब्जी बनाई दे, तब तेलवा नाई लागत का? तब तो लगते ही होए ना। हमें छनछनाउत जिन, बिटिया आए हमार तो बने ना। अच्छा। हमार भाई आज बने ना। हमार भैया आवतन, एनकर छितराई गे। हाँ, सही कहे, एनकर फाट गे। हाँ, जब एनकर बिटिया है, तो कहीं जा पतोहिए निक निक बनाई दे, हमार बिटिया खाए। फाट जाए, छितराई जाए। हाँ। तेल मसाला कुल लियाई, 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 कुल धरे है। हाँ, लाई जा अपने घर में धई दे। धई दे भाई, हाँ। धई दे भाई। धई दे भाई, करू। ताला ना अच्छा। वहाँ बिटिया है ना, कुल उठा के दे देबू। उठाए, उठाए। चुप रह दे, रहइ दे बोले के का करे, लड़त रहत है एतना, तई बनाऊ, देखी त के रोकत है। एही भतरा गाड़ी, एतना ले टमाटर लेके काटत बाटई। आय? अरे त एतना टमाटर बा, चटनी बनाए। चटनी बनाए, एक दुइ ठी नाई जात है, ओतना ओतना नाई जात है। एक दुइ ठी नाई दे, मरचा नाई दे, झौआ भा भा भाई अपन खाई के जाई। चला है, चली है ने एतना, एतना टमाटर। ए, ये दुइ के पीस ने आवा। अरे अम्मा, एतना प्याज पीसइ वाला चटनी ना बनाए, तब कैसे जवन काट काट के भूज के बनाई जात है, मीठ गुरमवा की नाई, ओइसन का बनाए। गुरमवा की नाई। ले ले दू एक खे और। ले ले लेता ही ने। हाँ। ई, औरी, औरी। बस कर कहत है ने, तब हम आर और देबै। जाए दे रे, हाँ? जरा तहिन ना, इनका जिन देह चाटे बीने। हाँ। अपने भाई भरे के बनाऊ। भाई भरे दीदी, तोहाऊ जिन लो, तोहाऊ ढेर ले। हम ना लेब बहिनी, तोहार से केतना जरा सोलगत आटई, इनकर एतना पटपटात, हमें चटनी ना खाए के बा। हले, अपने भाई भरे के बनाए। हाँ, बनवई अपने भाई भरे। हाँ, पियजिए चट्ठा और काट, पकौड़िए कम होइ जाए। तब का? अब हाथ कहीं कुरुर कुरुर करत है, दू ठौर दे। और ये नहीं मांगी ही। एतना नाई छनछनाई जात है अम्मा। राशन पानी कुल भतार फोन कइ के कहे का नाइन my बताओ, हमेशा ही पैसा भेजत रही। 2-2 हजार तीनों जने भतार भेजी ही। का करत हू कुल पैसवा? माने पठवत हैं तो कुल एक्कै दिना बन जाई। आय? कुल एक्कै दिना बन जाई, फिर कहाँ से आए? तो भाई आवा तो आज बन जाए, काल न बने। हाँ, भाई एक दिन बदे आवत हैं, रोज रोज नाई पहुँचा रहते हैं। एक आध बोरा के पियाजुए काट के धई दे। तब का? इनका पकौड़ी देबो अब ना, बताई देत ही। देबू ना त महाभारत कइले ही भैया के समानवई तोहरे। भैया के सामान जही गाँव भर दाग यही। हाँ, पाए नाई। अब खात के देही ना कहीं पतोही और ना लेबै। अबे देखे रहू ना पड़ोसी के अम्मा का अपने मारे रहीन। रतिया का हम सबे घमची तब न पता चले। उ त रोजे खमचत हिन, हाँ। लेकिन हमार से हिम्मत नाय परत, बुढ़िया अपन इतनी मजबूत बा, लगे हमहिन से खमचई। हाँ। उ खाली देखे में बुढ़ान बाटई। अब वहाँ लड़ाई लागे त ना नटई चोकरे इतना तेज त फाटिन जाए। देख तू नाय, आई हऊ मारई। कानी अंगुरी से लोकाई गिरबू गड़हा भक्क से। सौड़ी कुल खाई नहीं ही तोहई। नान खाऊ बुत्ती। चला अम्मा, तब टमटरवा कम कराई दे, तू जा बैठे, हम सब बनवत हाँ, ही। जा। हाँ, थोड़े थोड़ बनाऊ। हाँ। और तेल ओल हमार कुली धई दे, हमार चले खाई न गठन। हे अम्मा, मरचो देहे जा। मरचवा देहे जा। जरतई सो लगतई रहत हिन। चप्पल पहिने तहिन है जाए ओहर। काट रे, पियाज काट, बढ़ाई काट, हम सब बनाउब ना। जा, चली जा, जा, पड़ोसी के यहाँ चली जा। जा, कही आवा, पकौड़ी बनता। 10 जनक नेवता दई आवा, आवा खाई। हाँ। बढ़िया इन्हें। हम त कह देबे, कह देब, मार ढूंढा ढूंढी क्यों दिन तू, अपने बिटिया के जिन दिहो। यहीं रही, तोका कहै चाहत रहा ना? हाँ। अच्छा बताओ छोटकी, तब त इनकरे जैसे नागिन सूंघ ले रही, तब त बोली नाई निकरी। कहू त नाई कि हमरे हियाँ साथ अपने बिटियन की जिन दिहू। बस ये कहे भी दा, फाटी गवा, फाटी गवा, यही आवत है नहीं। हे, कुकुर दौड़ाए बरे का जनी के का, देख तोर भैया आएन त नाई। तई जो हर देख, हम सब रसोइया सम्हारत ही। ठीक बा। हाँ, जो। नहीं त वहाँ बैठ, छोटकी बैठ, काट तई पियाज फटाफट, हम सब पकौड़ी बनाई। मान ले आइन गा होई तब ओकर भैया। हाँ। हमरउ आवत है न, के जन संघा रहू होई फोन। तोरे नैहरे से बड़ी नगद नगद धोती आवत है रे, अगर अच्छी रहे त एक हमई दइ देहे। काहे के ना देबै दीदी? हाँ, दइ देहे। देख पहिने है कितनी नगद नगद, तोरे मम्मी के चॉइस बहुत बढ़िया बाटइ। हाँ। भले तोरे शरीर पे निक नाई लगतइ, मजाक करत ही। अच्छा। अउर कुल चीज मैचिंग मैचिंग पहिने थू, काने में का एस पहिने हऊ कि खप जात आटइ, लागत कि सड़िए के काट के कनवा में बझाए है। नाही दीदी, देखत हऊ न डिजाइनिया। हाँ। तो हऊ तो पहिने हऊ है या ब्लाउज कवन कलर और काने में का कितना अच्छा बा। हाँ, चला काटा तू, देखी तनी भैया आइयन का। नहीं जा तो हऊ देखा तोहरो भैया के जाना आई होई। हाँ, दा हम काटी। कुकुर काट ले तब कहीं जा, जा, जा। कुकुर चबाई ले। नहीं जाओ, चटनिया बनाई दो हुआई के। हाँ, ठीक बा। अदरक सदरक छोल लेई फटाफट, पहिले चाय धई देई, गरमाई चाय पिए जाई, ओकरे बाद पकौड़ी खियाउब। भैया नमस्ते, हम सोची हमार भैया आइहन है। खुश रहा। अरे छोटका हऊ तो भैया ही भाई ना, तोहरऊ जैसे उनकर भाई वैसे तोहरऊ। हाँ भैया, त पटबे की है हमार। हाँ। अरे भैया, पा लागी, आई गया। हाँ, खुश रहा। आई गए। और? ठीक बा, है उहे नाश्ता पानी बनावत रहे तोहे बिदा। चलो बढ़िया कि वो बहनिया नाश्ता पानी बनावत हऊ है। कहाँ गइन वो अम्मा, अम्मा? अरे उन त देखत नाहीं है, भनभनात रहिन आज। ठीक ठाक हैं कि नाहीं? हाँ, ठीक हैं। अच्छा चल बहनिया, जल्दी कर, हमें जाए के बा घरे, तनी चाय ओय होत लियाव, ठंडी लागता। हे छोटका, तू बतियात रह अपने भैया से, हम चाय लियावत है, चाय नाश्ता। हाँ, जा दीदी। स्वेटर वेटर नाहीं रहा है? अरे कुल ठंडी के नाते कचार दे रहे हैं, बहुत गंदा रहा। छोटका। और भैया का हाल बा? ठीक बा, अपन बतावा। ठीक है, चाहे जाड़ा ओड़ा नाहीं लागत का? मानत ही जवानी शरीर है, जाड़ा मसा के देख आड़ी मोलियाई जाए त भोगबा। अरे का कहत हऊ, यही के नाते देखत हऊ, इतना लपेटे लपाटे हई है। अरे छोटकी, गजब निक निक साड़ी आई बा तोरे हियाँ से। हाँ, आवत हमरे हियाँ से निक। चला बढ़िया बा, रख ले, बाद में देखा जाए। इहन दुई ठे बाहर तो हऊ बिदा। एक्कई बा, ई उम्मे होई के जान हमई बिदा। अच्छा, हाँ, होई। हाँ। अरे छोटकी। इतनी बड़ी बड़ी आलू। भरा हा का भैया? और का? त दू तीन बोरा लेहे आई होता। अब हमसे जितना उठे उतना न लेके आओ। ए, साइकिल से आई है, एक बोरा लिया जाए, इतना बहुत बा, ला उहिम धई दे। और देखी दुई चार ठलुआ दे, देखी कैसन भई बा। कुल तोहरा ही से खाओ। उठाई लेबा का 50 किलो के बोरा? अरे, एहरिया निहुराई देत है ना। पगलई है न एकदम। हे बहनी, चाय पानी जौन हो पियावा जाई घरे, यहीं देखा जा जौन अच्छा, हाँ, आए होए घरे से। बहनियो खिचड़ी लेके जाई ही ना। हाँ। जल्दी में बान। अब पानी ओनी दे। इतना टाइम ना है, तू सबे त झगड़ा ले चाय पिए, पानी ओनी ठंडी में के पियत आजकल? हाँ, हाँ, चला। ले, जड़ात बा, कम से कम चाहिए पियाई दे। नमकीन खाबा? नहीं, नहीं, ठंडी लागत है, चाय पी लेत है, चलब, इतना टाइम ना है हमरे पास। उनके कुछ बीमारी रहन, एक नाते नमकीन मना बा है दीदी। हाँ, छोड़ा, तोहार भाई आई हन, तोसी बड़ा हन, भले जाए लगी ही तो दई दुहू 1000-500 खर्चा पानी। हाँ, काहे के ना दे? भाई ओई हन, खिचड़ी उचड़ी लेके आवत हन ना। हाँ, अगले साल गाड़ी होई जाए, गाड़ी से लेके आई ही और छठी बोरा। हाँ, बियाह परत के जन बियाह में पाई जाए। हाँ। हाँ, बड़े तेज झटक दी है भैया। अरे बहनी, ये ठंडी हो गई रही, लेकिन चाय बहुत अच्छा रहा। हाँ, तो हमार छोटकी बनाए रही। ला। एकदम साढ़ी जम गया रहा। अम्मा के बोलाई दे मिल लेने, नहीं तो कहीं कि आए और चला गए, नहु बुरा मनही। अरे अम्मा से मिल ही जाए दे। एक काम कर बहनिया, अब तो ना नहीं बतियो, जल्दी सामान खलियो, बोरा ओरा दे, लग जाए घरे। बोरवा भैया राहे दे। हे भैया, बोरवा रहइ दे, अबे हम सबे जाबइ बादशाहपुर के इलाहाबाद जाए के बाटइ। हाँ। गंगा नहाए जाब ना, संगम लागत, जनता नाई का महाकुंभ लागत यहाँ दैया 13 तारीख से। हमरे पास बोरा नाई बाटइ, ये एक बोरा रहा लइके आए है। अच्छा हो, हमार बेटउआ लेके दौड़त है, ओहरे से लइ लिहे। लइ जे खलियावा पहिले। काव लइके दौड़त बेटउआ? बोरिये सोरिये यार, ओहरे ने खेला था, ओहरे से लइके चला जाई। अच्छा, उ गन्हौरवा लइही क्या? उहइ लइही तोरे बहिनिया के देबी ना, ना? और कैसे गुचुलत हूँ, मारब तोहर मुँहे फाट जाए, बात बनावे खूब आवत है। ए बहिनिया। आ, सीमेंट अहिए बोरिया है, लड़कन खेलत हन, कचरे हन, उहिम जाए। हे बहिनी, बोरा खलियावा, उ सीमेंट अहिए बोरिया, उहे लेके जात जाओ तू से संगम, ठीक बा? ए भैया, सुना, हम सब संगम नहाए जाब, तो ऐसे रस्तवा में परे छोड़ देबै। अब के खलियावै? अबे खाना पीना, पकौड़िया कौड़ी न खियबू का? अरे हाँ। जब बैठे खियाबा। अच्छा, चला भैया, वहीं खिया देब, हाँ, खलिया देत हैं दीदी। अब हाँ, हम खलियाई लेके चला जाब। कब से कहत है, टाइम नाई बाटे। अच्छा, पकौड़ी ना खाबा का? ए, पकौड़िया उकौड़िया ऊपर पर आ जाए तोहार पकौड़िया। बात बोलत हन, बात के जर। तीनों जने आए है, भाई के कर रहन। हाँ, सही कहत हौ। हाँ, चला जाए दे, तोर भाई यही अपने भाई के खियाए पकौड़ी सकौड़ी। और का ना, भैया रहत हन, पकौड़ी सकौड़ी खाई लेत हन, अपन रहत हन, तब जात हन, 1 घंटा तोर भाई ताक बैठ जात हन, जाए ना मोय ना लेते हन। और जाई, जाई, जाई धुने रहत हन। जब तक विदाई न करे, जेबा में 20 ठो नाई, 50 नाई दे, तब तक धुने रही, जाई, दीदी जाई, और घेरे रहत हन। नहु तो हाथ पकड़ी जी। लेकिन मनई रहे तो ऐसे ही, हँसी मजाक, प्यार मोहब्बत। दीदी, हाँ। तोहई बदे स्पेशल बड़ा बड़ा लड़ुआ लियाई है। हम कहे बहनिया के मुँह बड़वार, तनी बड़वारई बान्हे मम्मी। और लई जते खलियाए देते। लई चल यार छोटकी, लई चल खलिया। हमसे उठे का? अब हाँ गिर जाबे ही। हे भगवान। तब ना। ए भैया, तू जा पकौड़िए खात रह, हम तोहे बोरवा खलिया के देत ही, जा। अच्छा चल, तोहन पकौड़िए बिना खियाए मनबे ना लागत। ललचत हन, कब हाँ खाई लगी, देखबू इतना खाई ही, जो खियाओ। हाँ, जात है। अरे छोड़ तू, जा। तू तो दाब दे, तू छोड़बो नहीं करते। ये ले जा। अरे बाप रे बाप, लबर लबर कई देहन है। देखा का लियाई है इनकर भैया। उठत नाई का दीदी? अरे त आलुए पालू कुल भरा बाटई है, आधा बोरिया लागत आलुए बाटई, और नीचे अपन ढुंडी ढूढ़ा ऐसे उल्टई काम करत हन। नीचे आलू भरई चाहे, हाँ। त नीचे धई दे हन ढुंडी ढूढ़ा दबाए, कुल पुर्र से चूर होइ जाए। कुल त फूट गया होए। आलुआ बा कि नाई हे छोटकी? हाँ। आई हे देख जवन बड़ा बड़ा आलू परा बा रे। इतना बड़ा बड़ा आलू? देखत नाई है या? ए, कुल गिराई ना आवत। अरे गिर जात बज के है देख। रे मोरी माई, इतना बड़ा बड़ा आलू उनकर हियाँ होत है। हाँ, चल बढ़िया बा, रोज कउर कउर खावा जाए। और का ना बूढ़ा। अब आजू से ना रोज कचालू बनाए। हाँ। ए अम्मा, बोलाई दे, देख ले। अम्मा को बोलाई दो। जो बोलाई के लियाओ। ठीक बा, बोलाई के लियाओ, हाँ। तनी बैठी रहा। जवन कहत रही ना, ऐसे ना वैसे, देखें कितना पाए बाटे। चली मिल ले, भैया के विदाई कई दे, जाए तब बूढ़ा से निपटी। ए दीदी, आवा, भैया जात हन। हाँ, जात है, कउर का रुके बदे आई है, रास्ता काटे खड़ी हो, नाहीं कि हर रही है। तू तो और। हाँ। दीदी, इनसे अरे आए रे, अम्मा के बोलावत रहे त अम्मा उठी रही ना, आवत हइन देखई ताकई। हम कहे उहई, तब हम उठ के चली आए बे, आई ना आई रही ना, वहाँ आई ही। अच्छा। जात है का बच्ची? जात है, ये कन्नी कितना पकौड़ी तीत कइ दिहु है। अरे बच्ची तीत हो, ये मरचा के ना रहा रे? अम्मा दे रहे ने पीसे बदे। अच्छा, ओ त बहुत चटकार खाथिन, कही जाए कम नावा, कम नावा, मरचवा जैसे नाई के ओ बढ़िया बनाई ही, कहीं तीतई रहे, कहीं मुर्दा गाड़ी जौने धई दे त उठ के भागई। का बताई बहिन, नाई हो ना इतने वहाँ चरगारी देबो करे, हमारी लागत भगावे के नाते चाप देहु ढेर मरचई। अरे का भैया, अपने भाई से ज्यादा बढ़ के तोहे सेख मानी था, कहत ह बहिन नाई हऊ, हम बहिन नाई यही, मतलब तोहरे आवे से पहिले इतना पियाज काटे, टमाटर काटे, आज कहत ह बहिन नाई हऊ। अरे त इतना तेज खियाए दो, 2 दिन तक याद करब तोहे। देखा सुसुआ जिन, पानी दे पी ले, नहीं डगरे भर गरियौते जाबे। नहीं चीनी खाई ले अपने बहिनी से मंगाई के। कुछ ना खाब, हमें जाए दे। ए भैया, विदाई सिदाई पाए, बड़वार भाई हन देहे होई? हाँ। ना देहे। तहिन दे दे, अच्छा खर्चा पानी भाड़ा किराया। देहे रहे। अच्छा। ए बहिनिया, बोरा ओरा नाई खलिया है, कुछ देबे ओबे? माई हमें बहुत गरियाए, कहे रहे कि पुरनका लुगा और बोरा लेके बिना आया जिन। तोहरे माई का आदत अबे तक गए नाई। ढुंडा ढूढ़ी और चाउर जवन गठियाई जात है, कुल लुगा में गठियाई दे ही ना कि झिल्ली उल्ली में नाई दे, झोला में नाई दे। नाही दीदी, लुगा में गठियाइन जात है। अब वही गठियाइन चूरा रहा, मिल जात है चाउर चूरा ही बिनतू, हमारे करियो तू। हे भैया, देहत रहे 500 रुपया। ही रहे देते न जाते न। उतर हईन ते ही, वहाँ तहार भाई आए देखी थे रास्ता में खरीद लेवे का बोरा? पैसवा देहे रहिन 500 न, घर में कहत हईन देहत रहे। हाँ, देहे रहे भैया। उ त विदाई रहा। बोरा का अलग से लेबा का? हाँ, ये त दाई त बहान हो तोहार भैया। चल, अच्छा, जाए दे, हम लाई लेबे। ठीक बा, जा आराम। अरे भैया, साइकिलिया में तोहरे हवा ना आइने। हाँ। हमें लागत यहीं संझा कह देबू, चौक चाक देबू। अच्छा, जा, जा। नहीं, चौके नहीं है। अच्छा, पहनिए चलत है, रास्ते में बनवा लेबा। अरे भैया, चौकत नाई गए हैं, जवन अलुइया लादे रहा 50 किलो, इतना लोडेड, हाँ। पचक गए। अब तू बैठ जाबू, बैठ एक जा। नाक ढालावला कैले ई। अच्छा, चल जात है, रास्ते में खुली होए दुकान, बनवाए नवाए लेब। ठीक बा, जा। हाँ। भैया, ऐसे पतली गली निकला, जा। हाँ, जात है। रुके बदे थोड़ा आए रहे। अरे, ऐसे नाई कही जात भैया, कथ पतली गली के निकला, जना तोहार दुश्मन है ना। नहीं। और सब सोचत है, एहर आवा। अरे बाप रे। हाँ, और सब सोचत है कि हमार भाई आई हैं, दुइ चार दिन रहइ, और तू पतली गली से निकल, ऐसे केउ भाई कहत है? उनका खाटिए बैठे रहेन, तबे कहतन, "जात ही, जात ही।" हम त कही तोर भाई आई हैं, तोर भइयवा नगद बाटइ वैसे। हमार भैया अबे थोड़ी नहीं, अब हाँ आवत होइहीं। अच्छा, निकरा हन? और कौन है? चल नगद बा, तोहूँ खूब भौकाल मारे रहू, ई आए, ऊ आए, चल देख लेब का आए। और का ना, हमार पकौड़ी भाई खियाए? तब का ना खियाए खूब। और चटनी एक झउआ दे दू, बेचारू भभाते भभात गयन, हगही काल गाड़ू भभाए। आवा चला, आवा। माई न हमार पता न का का लाद देत है। घरौ त इहीं से देखाता, हम सोचत है यहीं साइकिलिया खड़ी कइ देई। एक त रस्ता भर का बहत भइया, बहत्तर धरे त हम लुद लुद लग गिर गए। पता न का का कुल भर देब, आलू भर देब, लेड़ुआ ढुंडा भर देब ओइमे। कुकुरौ सारे भूकत हन, डर लागत। दूर रे सारे, दूर रे। बाप रे, गांड फाटत हमार। साइकिल खड़ी, दूर रे, बाप रे बाप। दूर सारे, दूर रे, दूर रे। अरे माई रे माई। सारे गड़ियन उधार ले, नहीं त ठंडी परत कोल्लाउन करे बैठे पाऊ। जल्दी से चली। मामी पता न का का भर के दइ देहन, कुल मुँह सूँह छूट गए एकर। खड़ी रहो रे। अरे बाप रे बाप, पता न का का भरे बा। बियाहे के पहिले नाहीं फुर्सत रही, बियाहे के बाद नाहीं फुर्सत बाटइ। हे दीदी, होवा तोहार भैया आवत हन, लेकिन उही साइकिलिया खड़ी कइ देत हन, पैदल आवत हन काहे के? उही खड़ी कइ दे, उही साइकिलिया। ओजन ना होए, 50 किलो आलू लइके आवत होइहीं त। लइके आवत होइहीं कैसे वैसे। बहिनिया पकड़ रे, अरे पकड़ रे। अरे भैया आराम से, हमहू गिराई देता है तू त दा। तो सोई जाता हूँ भैया संगे। बियाहे के पहिले जिए के बवाल रहा, और बियाह कइ चली आई हऊ ससुरे, तबहू जिए के बवाल बाटे। हे, ई हमें बिदा। नाही, हमार हवै। पहिले उहै कुल लइ लेत जा, पहिले पानी दाना जिन पूछे। हाँ, ए भैया, कैसे आया है? जे जहाजी से आए हैं। भैया नमस्ते। नहीं, का करे गोड़ धरत हऊ? भैया नमस्ते। पहिले लइ ले तू जवन दे होई माई। एक तो पता न का का गठिया रहे, साइकिल से आवत आवत हालत खराब हो गई। रस्ता में 13 दरे गिरे हैं, गठरी फटरी छूट छाट गई रही। 13 दरे? हाँ, डाँड़े मेड़े आवत ही, पता न कहाँ बियाह कइ देहे हन। झाड़ू ऐसे तहर मोछ बा है। बटोर देई कुल दुअरवा, कहा, कहा कुल दुअरवा बटोर देई का? हम तो तोहरे भाई कुछ नहीं बोले, तुम्हरे भाई की बेइज्जती करत हऊ। हमार भैया तोरे भैया के नहीं है, साधु नाई है ने। ये मोछिया शान है, मरद है, मेहरारू थोड़ी है। हाँ। छक्का है का? मोछ न रहे। तोहरे आवत का ताली बजावे? का रे बहिनिया, हाँ पानी ओनी लिए उबे चलब, देखत है दिन डूबत बाटे, 3 दिन से घाम होता ही ना बा। भैया हो, आज रुक जा, सबेरवा चला जाए ना। हाँ, यहाँ कोपर छिलब का? और जोर से बोल तुम दीदी। तो का भा भैया, थबे के हमार रुक जाइए, तो का भवा? खाई ले ही का भा? बताऊ, तोहार भैया आई हैं। दीदी, भैया आइन हैं ना। लाग का बच्ची? पहिले तू सब हाल चाल लइ ले, पियास लाग बाटे, थका है। ताकत रहा मारे, हम कहीं लाग बा, ओइसे संडास त नाई बनब, लेकिन लोटा बा, वह लोटा लइ चलत खेते में। और पनियो नाई बना रहा, में के पानी ले जाए। अरे चुप रह जा तू, पानी पिए उबे के नाई रे तई। हमरे भाई के बेइज्जती कहीं ना जाता हूँ, जा पानी लेके आवे, हम तोर भाई के दे रहे। जा लइ आवा छोटका। देखा तऊ माई पतन का ईंटे पाथर कुल बान्हे बाटे, तबे त इतना वजन है। भैया, ई गिफ्ट है। जा। अरे रख तू एका। उठ तू ससकी हऊ। अरे हाँ, तू तो और। तोहार तो नोटवा दबाई दे, तू निपट ये तब ठीक बा। और भैया कैसे आया है? हेलीकॉप्टर से आए ना भैया। अरे मतलब आया और हाल चाल ठीक बा? हाल चाल कुल ठीक बा। दादी कैसे हैं? इनसी तो बोलत जाए पूछ तुन दादी कैसे हैं। रचिक पूछ लेत का भवा है। अबे मूड गरम बाटे, तोहारी गठरी ने हमार दिमाग खराब कर दे भैया, साइकिलिया का लादे है हो, धोतिया ना लिया है। साइकिलिया प आलू है, धोती है। जा लेके आवा। का उ दूसरे बहिनी के गिरउबा का? अरे राम हो। ए दीदी हो, इनकरे भाई के हम बेइज्जती नाई करे, हमरे भाई के बेइज्जती कई दीन है। अरे कवन बेइज्जती, तोहार भैया वैसे हबई के हन। का थन मोछ इतना बड़ा बड़ा झाड़ू मार दे। ले रे साड़ी फाड़ी पहिन, तोरे साड़ी एक ना जुहात है, कुल माई गठिया गठिया भेजे। अरे बच्ची, ऐसन बात नाई रहत है कि बहिनिन के जुहात नाई। तनी नैहरे से आवत है, कुछ त नीक लागत है ना। ई कुल त्योहारे बिटियन बिदा मनावत, जेतना आवे ओतना कम बा। अरे, त रहे दे, तू कहे के चारो छह महीने ना बीते, भाई रक्षाबंधन आ जाए, फिर लइ आवा एक गठरा दे। मेहरी के त कुल देबा, करवा चौथ में देबा, नवरात्रे में देबा, हमेशा ही देबा, बहनी के दाई जर जाए। हला भैया, चाय नमकीन। ला नमकीन पहिले खा। नमकीन न खाब, लिया पी ले, चाय पी ले, पियास लाग बा। का बात बा, नमकीनिया केहू नाई खाता, नगद नाई न का नमकीनिया? का रे, आदी ओदी नाई बा कि नाई? हाँ भैया, आदी ओदी डाले रहे, हमहिन बनाए है, चाहिए पिए, नगद बा। मेहरान बा। ई केथा लाए बा? पकड़। इन्हीं तो बनाए रहिन तो हम का करी? अरे, ई तो सदाई थाल वाला ही हौ, घरम वैसे बनवत रही हूँ, हम तो कहीं सुधरी होबे। बहिन तो है तोहराई। एक झउआ पानी ओढ़ दे हैं इन्हीं में। का भैया, तू तो हमें मार दिया, घरों मारत रही हूँ, मारत सब देखे का कहे? अबे तोर खाली भाई मारत आए रहा, इहे चाय पी के चला गवा, बोला नाई बेचारा। ए नौटंकी चापे हन। हे देखा, होटल में खाए के आवा करा त घरे जिन बोला करा। ए दीदी, इतना जोर जिन बोले। अरे आजकल होटल में खाए लागा हन ना। दर रे, हमार भैया हन, दर, दर, दर। हमरे भैया के नाई, हमार भैया हन। अरे अपने भैया बचाओ। ए भैया, पटिया निकाल दे। नहीं। उहे देख, उहे कलर के बा ने। हाँ। ए भैया, का करे कोट पहन लिया? कुकुरो बा काट ले तोका। कोट न पहनी ना, गड़िया जुड़ा के साटा हो जाता है। हाँ, हम का कहत रहे, आजकल होटले में खाता है तो तोहरे मुँहे लाग बा, घरे खाना तोहे नगद ना लागे। ए, एने ऐसन ऐसन बात बोलत हन, हमरे हँसी छूटत है। हमरे त हँसत हँसत निकल न जाए, ऊ डर बाटे। कहाँ गई तोर माई? जा हो जा, अम्मा हाँ, भेजा। आई न अम्मा। जाए गोड़ धइले मइयउ के तनी। इही बोलाइ देत ही। ए बहिनिया। हाँ। तै जा जवाब हे, ले जो। बिदाई देवा दे, हाँ, बिदाई। भैया, तू भाई शांत रह। बुढ़िया से देवाए बिदाई। हाँ, हे, बुढ़िया चढ़ के ऊपर बैठ जाओ। हाँ, हाँ, बैठ। आवे ये अम्मा के। बैठे अम्मा, बैठे। बैठा था। पाला गे। खुश रह भैया। अरे, उहे खिचड़ी, खिचड़ी करे रहीन। हाँ। इहे खिचड़ी या लइके आयन है। ला अम्मा, तोहई बिना। ई हमई बदे? हाँ, मम्मी भेजे हईन। का बा एमे? एमा का हौ? कन बनना। नाई भरे हईन? नाई, कन बनना बा, मोजा बाटे, एक छोट के हीटर बाटे, गरम करे। अच्छा। हाँ। अरे, तो नहीं बड़े में का का बा? दौड़ रे, गोसैया गाड़े। भैया, मछवा छोड़वाल भैया। बोरियो में कुछ धरे हईन। हे दीदी, भैया के लगे हमार पैसो नाई रहत ना, कुल दादी हमार खतम कइना से नीक मारी दाढ़ी नाई बनवाई। माई मर गई क्या तोर? बाइन। कैसन दादी दादी रटे है? दौड़ रे, कहत रहे इनका दाढ़ी मोछ बनवाई ले, चला जात बनवाई दे, अब ना भूके। हे अम्मा, देखा का का आई बाटा, हमें लागत त छोटकी खियस बहुत सामान आई बा। बहुत हाँ। सामान त आई बा, देखत त है ई। बतावा, इहे कुल आई बा। हाँ। मसाली मसाला। एक एक महीने तोके खरीदहिन दे परे मसाला। हाँ भैया, सही कहत है। धई दे। ये खिचड़ी आई जात है। हाँ। अरे, में चूड़ी उड़ी आई बा, बिस्कुट आई बा हे या। अब का? मसाला, ई मसाला। ये मसलवई खाबू? इनकर ये साहब हमें क्या कहत हऊ खाबू? भाई, ये नहीं कहत है। अरे, बिस्कुट आई बा। हाँ। बिस्कुटवा तीन आए देखान का बिस्कुटवा? देखत है बिस्कुटवा। तोके बिना लिया है त का दूसरे के देता है? अच्छा, इहे भैया खाई लेवै दे, खाई ले। कुली हऊ। अब यहाँ बा एक बोरा साइकिलिया बा। हम कही इहे कुली हऊ। अरे सब्जी लिया हन कुल ना। हे भैया, भटवा तोहार बढ़ा, तोरे खेतवा के भटवा बढ़ा रहा का? हाँ, गोल गोल भव। अच्छा। गोलका लियाई है का? गोलका लियाई है। हमरे घरे फरत है। अच्छा, खेती होत है, हाँ। सही बाटे। और का लियाई? ढुड़िया ढुंडवा निकाला अम्मा। का ढुड़िया ढुंडवा बाटे? अम्मा। और साइकिलिया वह बाटे बोरवा में। ये एक आखे ढुड़िया दे खाई। आ, ये खाई बदे? हम सोचे तोहरे के बहुत नीक होत है। अरे दीदी, बिस्कुट आई बा। तब ये बिस्कुट आई, मसाला आई बा, और सब्जी आज संझा बोरन लियाई हन। हाँ। ढुड़िया ढुंडवा कहाँ बच्ची? कही दा, कही बा साइकिलिया पे लदा बा। अच्छा। हाय। उहे नान के बोरा है, तनी बड़ी के लादे है, उहे साइकिलिया पे लदा बा। वही मा आलू बा, ढूंढी बा, ढुंढा बाटे, गट्टा बाटे, लाई बाटे, चूरा बाटे, लेड़ुआ बाटे, चिक्की बाटे। भैया, ता मुँहा न खियाई जाए। बोलत बोलत मुर्चा छूटी जाए। देखत हउ अम्मा? इहे लेके आई हैं नी। देखत ना, इहे, हाँ? इहे त लिए आई हन। 1 किलो पियाज काटा रहा, 1 किलो टमाटर काटा रहा, और पकौड़ी बना, कुल खाएन पिएन, और इहे लेके आई हैं। अरे अम्मा, अबे ना खाए हन पकौड़ी। खाए नहीं हैं? अबे आयन बेचारू, पनिया भर पियन, पनिया ना, चाय पियन है। चाय। ए बहिनी, हम जात ही। अरे नाही भैया, पकौड़िए खाए अपन ही निपट ले। पकौड़िए तोहार आग लागे जाए, पकौड़िए त के खात बा? आग लागे जाए। आई हैं पकौड़ी खाए। देवा रे बिदैये। ये सामान लेके आई हैं। हमार ननदिया नाई, नहीं तो लाइन मारता। पटाए धान। का हो? बोलत नाई है, खोपतियात रहे ना। हे दीदी, तोरे खींच खिचड़ी नाई आए। हमरे ये सबई ना ये त आए ना। हे भाई, ये सबर कर। अरे हम जा बनियार होत बा, देखत है कोहरिया परइ लाग। हे अम्मा, विदाई दे दे हमरे भैया के, जात हन त। तू दे दे विदाई। अरे कुल सामान तू लेबू, विदाई हो दे। अरे 50-50 सब जनी दे, 200 हो जाए। हे भैया, इतना नाई बा, हम तोका देत हई, माई देत हई, और का करबा पैसो इतना लइके? तब ये सब का बिस्कुट खाता हिन, जब ये सब विदाई न देही। हे भैया, तै तो राक्षस भा है रे। दीदी, घरो खात है, इहू खाता है। विदाई देवावत है कि नाई? दाई दे अम्मा, 125 रुपया दई दे। हमरे लगे ना भी दई दे। हम तो देहे अपने भाई के 1000। ए, ले डगरिया में बेच दी है, 100 रुपया आ गेला। ई का है? ये ले लेते हैं। हे भैया, मसालवा दई दे रे। जा। जा लेके। खिचड़ी लइके आए रहे। आधा सामान तो उठाए ले गया सर का। भैया, भैया किहे रहन, भैया बदे बेकाल भई रहिन। हाँ। भैया आएन, लूट पाट के लेके गएन, पकौड़ी खाएन, चाह पिएन। हमार भैया पकौड़ी नाई खाएस, एनकर भैया खाएस। हमार भैया 50 किलो आलू लेके आई है। उनकर भाई तो कुल लियाई जात है। गठरी, गठरी। हाँ? उ नाई देखू का? हमरे माई जौन आट उहे भेजेस। अच्छे, जौन आट तवन भेजी ने। बातव कुल। हाँ, बातव कुल भरा बोरियो में। का करबू? रखिही ने। रखिही ने, हम जानत ही ने का करही। ए, छोड़ ले, हमें सामान। तू नहीं। का करबू, बताउबू? कुल बिटिया के हमरे जाई। और का करे जाई? हम जानत रहे तू बिटिया के देबू, ही मारी सामान हम नाई देत ही। अरे, एक ओरी से आए ना, एक ओरी व्यवस्था बनाए है ने। और का करबई करिही? व्यवस्था ना बनाऊ, उना बिटिया हो गई। खरीद के लियावा, गुड़ी लियावा, पान है। बेसन लिया है, सड़वत ही। हाँ, बढ़िया इन है। ए, माई जाई तब। देतन 200। हे। एकर पुरानी आदत गई नाई। आधा किलोमीटर जाई, लौट कहीं जाई, जाई। जाता है ना भैया, चला जा सीधे। अब जिन लौटे, जा सोझे चला जाए। हाँ, जा। हाँ, नहीं तो। खाए निकले। हे अम्मा, अच्छी चीज कुल लाई है, तू बनवा खरीदा, ओकरे बाद बिटिया के दे। हाँ। और का ना? हाँ, तब का? ए माई, जात है तब घरे। अरे भैया जा। हे अम्मा, पैसवा दई दे तू ना। हाँ, दे दे, दे। अरे 20 रुपये मारा मुँहा पे, नहीं तब वहाँ जाई जाई रतिये दिना घरा छता पे लटका रही ऐसे। 200, 200। ले। ए भैया, थोड़ा कम लई ले। शेरू, कुर, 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 कुर। हे भैया, चला जो ना कुकुरा काट ले। हम कहीं ना जाए, दौड़ाई ले। नाही दीदी, मार भाई चला जा। कुकुरा लोहकार दौड़ाई वहाँ। ए टेपरी, छोड़ दे। तोहार बिटिया हवाई, उही कहत हूँ टेपरी। हमार बिटिया हो, हम बिया नहीं, तू का करबो? चाहे जवन बोला। हाँ। ए माई, जाई तब? जा चाहे जिन जा, रुकै को रुके। हाँ, हम टेपरी साग खोटवा देते, उहे बन जाए। साग खोट जात बाटे, उहे बने साग। रे उठा तहन रुक जा भैया, खा पिया तब जाया। नहीं, साग ना खाब तब हम। हे, साग भात काहे बने, पनीर बने, हमार भाई पनीर खाए। जात है जब पनीर बने तो। हाँ भैया, रुक जा। पनीर नुकसान करत है, पेटे में जाए जम जाए तड़ी में। मुर्गा बने, मुर्गा। हाँ। हाँ, तब खा, तब खा। खात हन का? बने खसी। और हाँ, खा, और खा, और खा। घरा लियावत हन खाली ना, साग जिन बनाई बनावा बस। देत है। हे बथुआ बे भबरे, औ हे का पालकी, होवा ए दुअरवा। चल, माई जात है ना पालकी। हाँ, खुश रह जा। अब जिन आया। अब जिन आया। अब जिन आया भैया। हाँ, अब गाय ना बनाई ही। हाँ, अब ई कहत रहे, जौने तौने आई बा, मिलाई जुलाई के दई दे दीदी के, आखिर हइन त आपन ननदई। नाही, हम ना देब आपन सामान। अम्मा हो, जा सामान लिया, हम सबे बांध देत है, आराम से ढेर के दई दे। कि नाई दीदी? हाँ, तब का ना। जा, लाई खरीद लिया, गट्टा खरीद लिया, गुड़ खरीद लिया, कुल बांध के हम सब दई देत। और आलू सालू बा, वही मिलाई के आपन दई दिहो। हाँ, खरीद लिया। खाली दुए जनी कुल लेके जइही। हम ना देबै आपन सामान। ना देही, झरझराए बैठी। धोती तो बिल्कुल जिन दिहू। देखत हऊ दीदी, एक मारी हमरे घर से खिचड़ी नाई आवत। हाँ, काहे नाई? चोक दे बोलत बोलत हमरे नकुरवा में अंगुरिया नाई दे। पगला नहीं है। हे, आज मुर्गा बने संझा का। हाँ, दे वो देगा। 2 किलो। मुर्गा बने? मुर्गा? करे माई, मुर्गा बनता? नहीं भैया, इन्हन मुर्गा मुर्गा किहन बथुआ खोट के ले हम आधा किलोमीटर से दौड़ के आवत है, हम सोचे सही ए मुर्गा भैया, बने। तू जा, तू ऐसे ऐसे चला जा। भाई, टोकवा में छोड़वाई दी क्या? पैसवा टोकवा में नाई भैया, पकिटवा में बात है। इहे दे लग जाई। हाँ, ले। का रोवत है रे, लड़के लागे है का? लड़के लागे हैं। पागल है। के है। भाई लाई गया तो लाई गया। भैया भाई तोहार ले गया ना। हे, हे करे हैं। एक काम करा अम्मा, यहीं से उठ चला। हाँ। अब फिर आ जाई कहीं का बने। हाँ, और चला, का? चला। चला। चल, अंदर चल। समनिया ले चला, ना दिहे लइके चला जाई जौन बा। हाँ, त लइ जाई, त लइ जाई, तोहार भाई ये थन राक्षस। कुल लइ चला, धन नहीं त अम्मा कुल बिटिया के दइ जाई। हाँ, चुराई देबा जाए। चला, अम्मा अंदर चला। हाँ, चला। नहीं त भाई कहीं जाई, जाई। चल, भाग, चल।